बच्ची, 11 रुपया हमार कटाए दिहो। काकी, अब 11 रुपया के जमाना नाहीं रहि गवा। अरे जाती बहिनी, इतनी महंगाई आइ गया है, गेदा गदहा त जियावे का है। हे काकी, अरे काकी। काहे रोत ही रे? हमार 21,000 चला गवा। अरे राम रे, काहे इतना तू डाल दी? तो इनका छुट्टी करो, इतनी देर लगाए हो। छुट्टी करो, चलो छुट्टी कइ दीन जाए तोहार। आओ। चाकू से मारा जाए। अरे हे भैया हे। मार। अरे तो ग्लूकोन डी पियत का? अखिया लड़ल बा जब से, दिल में करार नइखे। देखो ना, हमार अखियो कोंच दियो। अरे, दिल मा करार होय। अखिया ना कोंच दिए भाई, काहे गुस्सात हो? कहाँ गुस्साइत हन? वैसे हम तुमका पाई के धन्य होइ गएन। हमार सातों पूर्वज जौन है, यस पतुआ पाई के धन्य होनहु होइ गए होइहैं। हाँ, तो धन्य तो होइन जइहैं तोरे घरे वाले हमका पाई के। अच्छा, ठीक है, तो हम जाई चाय नाश्ता का जीरा उरा खरीद लाई, तब तक बैठो आराम अरे, हम कॉफी पीबे, चाय नहीं पीत हम। हमरे हियाँ गुड़ के चाय बनत है, कॉफी नहीं बनते। हमरे सर्दी ना भय बा, हमें काढ़ा के जरूरत ना है ना, हमरे इतना कॉफी लेके आओ। अच्छा, ठीक है, ले भाई। हियाँ तो बड़ी गर्मी है, पंखा वंखा के जुगाड़े ना है ना। का जनी कहाँ हमार माई बाप लाए के हमें टेल दिहिन। काकी, कैसे टंगरिया फैला फैला चलती हो? का बताई बच्ची, बवासीर होइ गया। सुनन, उनके दुल्हनिया बड़ी नीक है। अब देखबे तब पता चली। हाँ, चलो बच्ची। छोटका, ए छोटका। वाह, बात नहीं आओ। बच्ची, हाँ, काकी। दुल्हनिया बड़ी संस्कारी है, हाँ। घूंघट काढ़े है। काकी, पाए लागी। अरे काकी, कहूँ जाओ, तू तो जौन मेर छोड़ देती हूँ, सारा मुँह से गंधात बा। अरे बच्ची, बैठो। इतना कमजोर होइगा। तोहरो पता नहीं का का कमजोर हो जात है। काकी, कैसा ना करिया पकड़े हा? अरे अब दुल्हनिया, पेटवा जौन है कमजोर होइगा ना, यही चक्करवा है दुल्हनिया। कई दिन से ना हगे रही काकी, इसी को भी छोड़े जाती हो। अरे बच्ची, जनती नहीं हो, उमरिया आई जाए, पेटवा कमजोर, कोठवा कमजोर होइगा। हाँ। हे बच्ची, उताई ना, दुल्हनिया के मुँह खोलवाऊ तू। भौजी, किंचित मुँह खोलबू, काकी देख लेती। अरे बच्ची, काउ बताई, नकुना ऐसे नहीं दई जाता है, और जो खोल देबो मुँह तो और हमरे मिर्गी आवेला। हे दुल्हनिया, उड़ी गया, उड़ी गया। अच्छा काकी, अब दोबारा ना छोड़ी, ठीक बाटे? नहीं बच्ची, नहीं, दुल्हनिया बेहोश हो जाए। ओ हाँ, वैसे बच्ची। हे दुल्हनिया, मुँह दिखाओ तो। अरे दादा रे, एकदम चांद का टुकड़ा लागल बाटे ना काकी। आए बच्ची? हाँ। हम तनी कम देखे रहे। ए दुल्हनिया, उठाओ तनी तो। का बच्ची? लियो काकी, हूर के परी है एकदम। देखियो। ए बच्ची। हाँ काकी। ई आंधरी है का? ए शर्मात के यही मुँह ना दिखावत है। अरे तो थुथुनवा दिखा दी तो अँखिया में कौन शर्म? अरे सब शर्म अँखिया से तो लागत है। आय? और का? अच्छा। ए बच्ची। भौजी, किंचित अँखिया खोल के काकी दिखाई दियो, आंधर। अरे हम कहन कि चली अब घरहूँ चले, कहला चार ठो बतासा बतासा दे दे चली। अबे तो काका मंगे है, वहाँ दुल्हन देखे गई रहे तो। अब काकी, पैसवा मुँह देखैया। हे बहिनी, पैसवा दे दियो तो जाए मुँह दिखैया। भौजी, हम बताए थे, कैश तो अब रखित नहीं, जानत है अब एकदम मोबाइल में सब पैसा रखत है, तो कैसे हम पैसा ले होंगे? काकी, हाँ? स्कैनरवा दे दी। अरे बच्ची, हम कहे ना, हाँ काकी। डाल दे हो घूर कोडवा पर। कौन घूर कोडवा काकी, तो क्यूआर कोड होत है। अच्छा बच्ची। जौन चुम्मा वाले लेवा जात मोबाइलिया से। जाती हूँ पापी। अरे भाई, डाल देबे। तो शर्मवा देती। हाँ। ए बच्ची, दुल्हनिया। अरे दी तिहन काकी। हाँ, दे दे। ले बच्ची। रुको, बड़े अंदर मोबाइल रखे हैं ना। ए बच्ची, 11 रुपये हमारा कटाई दिहो। काकी, अब 11 रुपया के जमाना नाहीं रहि गवा। अरे दुल्हनिया, अब हमरे उमरिया के तो ख्याल काकी, हैं? लियो, ले लियो स्कैनरवा। दे दे बच्ची, दे दे। 11 हमार, 21 तू आपन। हे काकी, हाँ? 200 रुपया मुँह देखाइया ना देबू? अरे जाती हू बहिनी, इतनी महंगाई आई गया है, गेदा गदारत जियावे का है। हे काकी। हाँ? अरे काकी। काहे रोत ही रे? हमार 21,000 चला गवा। अरे यार, मेरे बच्चे, काहे इतना तू डाल दी हो? अरे, एक जीरो बढ़ गवा। अरे, दो जीरो बढ़ गवा। काकी, का है ना? हाँ। कि काकी, हम तुमसे 500 रुपया कहा था, काकी 21,000 आइ गए। अब काकी, हमें कोनो जरूरत ना है ना। दुल्हनिया डाल दे रे, काका हमारे देखो पिछवाड़े का, भौजी, दोबारा भेज दिया, दोबारा भेज दिया। बच्ची, हम स्कैनरवा खाली दे पाई थी, लेकिन पैसवा भेज। अरे, ये जा बच्ची, सब काकी तोरे वजह से अरे हुआ। बच्ची, ये तो ठग लिए थे। हम घरे मारी जा। अरे, गोड़ छो चाहे ना छुआ, मार दे। अरे, लुट गए रे बच्ची। काकी हरे बड़ी चतुर बनत रही। 500 रुपया दिए महा काकी के जैसे लगता पहाड़ टूट पड़त हुए, लेकिन 21,000 आइ गए। अब 21,000 आइ गए, अब अपने पति देव को मरवाए डारब और अपने लभर के साथे चली जाब हम। अब 21,000 के जुगाड़ तो होइन गा। अरे जौने के साथे हमार बियाह होइ गए, कहिजा काटे के तो मुँहे ना देखे के मन कहत। बाप महतारी हमरे वैसे रहे जौन कराए दी। अब चलती हन अपने लभरवा के लगे फोन करब और एका खूब पिटवाउब हम। हेलो, हाँ बाबू, अरे हम कहेन ना कि जौन है अउत्या और ओनहिन का मारे के बाटे, ओकरे बाद हम तोरे साथे निकल लेबे। हाँ, हाँ, सब प्लान होइ गए बा। हाँ, ठीक बा, आओ। अरे, घरहिन है, घरहिन। ठीक, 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 आओ। सरदार, रास्ता क्लियर है। पूरा भी क्लियर है? हाँ यार सरदार, क्लियर बा। और एका सारे डेरबुकना फिर आज ले आयो। वका मारे से पहले बस सारे तहिक मार डारा। हम कमर बिसा रहता है। देख लो सरदार, देखो तोरे सामने कहा बाबा का सही मार डारा बब्बा हम। शांत रहो, शांत रहो। अरे अगवा चल बे। अरे सरदार, पहले तू चलो। अंतिम चरण में हन हम। और एकवा पैर भाई मौत पे बाय, और एकवा पैर जमीन पे। कब भरोसा कौन ऊपर चला जाए, भरोसा बाय। अगवा चलो। कूद जाई? कूदो। दवाई कराओ परे। अरे कूदो। नहीं यार, पहले तू कूदो। कूदो, तू कूदो। सरदार होई हम कि तू? तो सरदार हो, पहले तू कूदबो कि नहीं? पहले चेला चपाटी, पहले कूदा थे। चलाओ यार इनका तू। चलो। उठाओ बे, उठाओ, उठाओ। यह का सारे डरपोकना उठाओ, डरपोकना उठाओ, उठाओ। डरपोकना बा सारी। सरदार, पहले तू कूदो। हम कूदे? हाँ। अरे देखा तो आओ, बड़ी खाई बा, हम कूदबे, हम बचबे कि मरबे? ढकेल दे, सरदार, ढकेल दे। हैं? कूदो सरदार। कूदो पहले। कूदो। कूदो। अरे पहले तो कूदो। सरदार हो, कूदो। अरे गिर जाबे हम। कूदो। कूदो। चलो सर। कूदे। कूदो, कूदो, तो कूदो। कूदबो? हाँ, कूदबे। चलो, आओ। अरे राम हो। कूदो। कूदो। ई सार ना कूदत, कूद। अरे यार, अरे। तो डब्बा का हमार करिया। अरे राम हो। हम कहाँ आवा बाटेन? कहाँ आवा हो? जमीन ही आए। अब धरती पे आइ गयो। उठाओ, उठाओ। तू के हो? भुलाइ गयो? लाठी उठा, बताइत है। के हो भाई तू? सरदार जी। कौन सरदार? ते कौन है सारे? सरदार का चेला नंबर 1। कौन सरदार ससुर? कौन सरदार? झगरू महतो सरदार। कौन झगरू? पहचाने हो अब? सरदार तू? हाँ। पहचान गए तू हम। हमहू पहचान लियो। तू तो सारा डरपोकना हो। 101 चूटी मार के हम मेडल जीता हन। ससुर नहीं की। अच्छा सरदार, तोरे मरे के बाद सरदार के बने? मरे के बाद नहीं, मरे के पहले, अगर जिंदा रहन तो जौन काम पहले करे आओ, का करो। सरदार, आगे करे का आवा है? का करे आवा भाई, ना तो पता बा तो है। नहीं। अच्छा, वो मर्डरवा वाली बतिया। याद आई जात है। चलो आगे काम करो। सरदार। हाँ। अरे, इतनी दूर से आए, पियास लाग गए, पनिया तो पियावा कहूँ चल के। चलो, एक क्या पानी पियो, चलो। चलो। अच्छा हे सरदार, सुनेन बियाह रहा है। क्या करे भैया? सरदार के तो दोबारा बियाह होइगा। चुप रहो यार, तू बोला ना करो। हम डरपोकना से ना बोली थी यार। पहले बताओ कि बियाह रहा है? बियाह रहा है चाहे जो ना, पहले चलो के यहाँ आगे के। चलो। तब तो लड्डू खाए के मिले। चलो। समोसा। का जनी केतनी देर लगावत है भाई, माँ गुंडवे नहीं आए एक्को। बहुत टाइम लाग गए। अरे आ जाए जल्दी, अपन काम निपटा लिए जाए। फोन लगाई तो। हेलो, अरे भैया, कहाँ हो सब भाई? अच्छा, पहुँचे वाले हो, हाँ? ठीक है, ठीक, आओ। चलो, आओ। सरदार जिंदाबाद, जिंदाबाद। उठाओ। अरे, देखियो। देख, सरदार धरे। सरदार, उठाओ। मर वर तो ना आएंगे, सरदार जी। अरे सरदार, हम तुमसे कही, यह का सारे कही, सरदार, यह का सारे कही, ना लावा करो, ना लावा करो, सर। यह का सारे ना लावा करो। सरदार जी, देख लिया, अब युद्ध हुए। हमारे ऊपर चढ़ी गवा है। न तू मार करे आवा हो कि मारे आवा हो? अपने दूसरे मार कर लेबो। ये का हमारे नजर के सामने से हटा दियो। इधर खड़ा हुआ पहले, तो इधर खड़ा मार दी भाई। इधर खड़ा हुआ। सॉरी सरदार। एक आध दो गोली फायर करो। सरदार, गोलियां कहाँ? तो गोलियां घरा निकाल के धइ दे। यही लिए का सारे डरपोकना नहीं लायक हम, यही लिए नहीं लायक हम। अरे सरदार जी, हम सरदार, गोलियां निकाल ये गोलियां बची बा, एक हम मार के बा खत्म कर दी बा। और गोलियां का करो? गोलियां के धारे गोटी खेले के दे दिए। या सर, या तू सब एकदम जिंदगी में पड़ाके दगावे लायक आपको। यो वाली बंदूक चलाएंगे। चलो हुआ। घंटा चलो वो तो हमारे ऊपर। कुछ ना कहो। के देखे। शांत रहो, शांत रहो। चलो आगे चलो। चलो, चलो। आ गयो सरदार। नमस्ते करो। नमस्ते हम करबे, तू करबो। गोड़ छो। नमस्ते। अरे खुश रहो, खुश रहो भैया। नमस्ते साहिबाइन। खुश रहो, खुश रहो। नमस्ते। खुश रहो। साहिबान कहे हो? साहिबाइन कहन है, तुमको ऊंचा सुनाई देता है। ज्यादा सुने लाग्यो। नहीं सरदार। फोटो दिखाओ, फोटो। अरे साहब, पानी वानी पिवा देते। अरे रुक जा पहले। पानी नहीं बा तो गोली खाबो। सरदार। हई झंगुरवा के मारे के बा। हाँ, हाँ, भैया। तो हम ही मार के उड़ा दिए। कुछ ना कहिबो, तू भाग जा घरे। ठीक। ठीक, ठीक, जाओ। का सारे तो बम यक्के दाई मार दे। तो मच्छर ना मरे, ये काम हमके मारे के बता। हे सरदार, हम जाई दिहन। ठीक है, ठीक है, जाओ, जाओ। जाओ, जाओ दीदी, नमस्ते। रुपया, रुपया होइगा ना? रुपया मिल जाए, रुपया मिल जाए, रुक जाओ पहले। ये का सारे खाही बाई। अरे रुक जाओ। सरदार मेहरारुआ की धोतिया लिए के रहा है। रुक जाओ, रुक जाओ। अब वो आदमी के हेरो का बाय? सरदार, गूगल पे सर्च करा जाए, इंस्टाग्राम। क्या सारे का मार के जूता से बाहर बाबा। सन मार दे बाबा। यार, रुक जा यार। सरदार। तू सब भैया अपन लड़ लेबो। हम कहने हो पुलिस वाले के बता दे, हेर लिए। अरे यार, पुलिस वाले के बता देबो तो तोहके मार दे गोली। अब हम लठिया मार के खड़ा कर देबो, सही बताई तो हम। शांत रहो। जितना जितना हम कहबे उतना उतना करो। ओके सर। आगे कुछ ना करो। Yes sir. चलो। कहाँ सरदार? आदमी के रहे? नहीं, भंडारा खाए चले। तो खाए पे सर, हाही बा, ई हाही बा। चलो। चल। चलो। सरदार। सरदार, सरदार, ये कहीं किडनियाँ निकाल के बेच लीन जाए, कुछ रुपया और। सरदार, आज बहुत बड़ा दिमाग लगाए बा, बहुत दिमाग बा, आज हम जान गए। अब एका मारब ना हम। तो का करबो? ई कहत बा किडनी बेचे, किडनी बेचा जी। रुक जा यार। सरदार, हाँ। एका जगह के नौता खवा अबे हम मार देब, सही बताई था। का दिमाग खराब बा का? हाँ, देखो सर, जगह ना दिए। कहा था 100 आदमी तो नौता खवा के मारा जाए फिर। अरे यार, रुक जा। सरदार, ये समर को पकड़ जाबो, नौता खवा के मन ही जहर खाए देनो। हाँ, सही है। रुक जा, जगावे दियो पहले, जगावे दियो। सरदार, नहीं, जगाओ ना भाई। काहे? एक सर एक बात ना मानो। काहे? ऐसन का? जगाओ, तू जगाओ का? दिखाओ। सरदार, सार देखो। जय राम भैया। जय राम, जय राम। पानी वानी पियो भैया सब। जय राम भैया। हाँ, पानी पियो। ये कदिया किन रहो के नाक बात इली बांधे बा। अच्छा। अच्छा। हाँ। कहाँ नौतवा है भैया? नौता चलो। नौता चलो। सुनेन तोहार बियाह रहा है ना? हाँ भैया, रहा है। तो वही नौता लिखवावे आवा रहे हम सब। बहुत दूर के रिश्तेदार होई तोहार हम। अच्छा। हाँ। इनके दादा हमें जानत है। हाँ, हाँ, इनके दादा जानत ही हमका। और तोहार के जानत है? ये नहीं, सबही जानत है तो हमें जानियो। इनके दादा हमार दादा रहे। अच्छा, अच्छा। और इनके दादा हमें जानत ही। अच्छा, अच्छा। और ये दादा हमार होबे करे। अच्छा, ये तोहार दादा हो? मतलब तो सबही नाती। हाँ, ना। हाँ, हाँ, यक्का को होई। हम बहुत नीक हन। हाँ, हाँ। हाँ, हम थोड़ थोड़ नीक हन। कवनी कहीं आए हो तू सबही, लेकिन दरवाजा डंडवार कूद के। डंडवार कूद के नौता खाए चला जाए। और का, नहीं तोरे घर वाले जानिए कहें कि कहाँ ले जाता हमारे बेटौना का। लेकिन हम तुम्हें सबका तो चिन्हबे नहीं करतन, कहाँ नौता चाहिए तुम्हें सबके साथ है। इनका ना ले जाओ, चलो, इनका ना ले जाओ, चलो, ना जावे। हम तो रास्ता में बताओ भाई, हम कहाँ खोई, चलो। सरदार, सरदार। हाँ। जल्दी करो, नहीं तो जान जाए। अरे यार, रुक जाओ यार, रुका रहो। अब हम सही में गोली मार दी। शांत रहो। अब हम मार दी। अरे यार, हम तो मार दिया, शांत रहो। ठीक बा। बंदूकिया धइले में देख ले। चलो, रास्ता में तो हम बताऊ भाई, हम कहाँ के रिश्तेदार कैसे होई। हाँ। चलो। पिछुआरे कहीं चलो। पिछुआरे कहीं चलो। गाड़ी वाड़ी नहीं लावा, हाँ? अच्छा, गाड़ी रखे हैं, चलो। नेवता में तंदूरी खाबो, पूरी खाबो, सही से बताओ। बताओ, तंदूरी खाबो, पूरी खाबो तू? तंदूरी खाब। हम तंदूरी कटहर खाबो। नहीं, कटहर खाए। का कहे भैया? हम कटहर बना बा। भैया, पूरी खवाओ। भाई शांत रहो। चलो, चलो। सरदार के बात मानो। चलो। सरदार। हाँ। हमार मन ना, यहीं मार मोर के छुट्टी करो, चले घरे। पकड़ो यही। हे भैया, तू सबही के हो? चीन्हे ना है हमका। हम गोलिया घरे भूल गया हम तो। ये ले ना, ये मार के खत्म कर दियो। हमका चीन्हे ना है। अरे के हो भैया, तू सबही? मंगल सिंह के नाम सुने हो? हाँ, उनके हाँ। नाती हुए। उनके हमार बहुत अच्छे से चलत है। का चलत, नाती हो उनके तू? हाँ, हाँ, हम तू जानता उनके पनाती हो। रुक जा यार। तू के हो? हमें ना पहचानते हो? नाही तो। रे। ए, ये सरदार, एक टाइम का कहते मार डाल का सारे कब्बे। अच्छा, सरदार, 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 ये तो ये भैया, ये भुलाई जात है, ये भुलाई जात है। सरदार, सर, तो इनका छुट्टी करो, इतनी देर लगाए हो। छुट्टी करो, चलो छुट्टी कर दिन जाए तोहार। आओ। चाकू से मारा जाए। अरे हे भैया, हे। सरदार, ये तो ग्लूकोन डी पियत का? बोर्नवीटा पे बा सारी तो लागत बा। Glucon D. कई दिन गुंडा बने भवा रे तुम। कहाँ आवा रहे हो सारे? कहाँ आवा रहे हो? ओ, करता ससुर। सरदार बचा लियो, सरदार बचा लियो। सरदार भाग। दादा हे, ये आओ। कहाँ आवा हो दादा? भंडारा का है भैया। आ जाओ। जान बची तो लाखों पाए, चुप से भाग के घर को जाए। हे दादा, ये रुक। छोरा गोली ने मार दिया दादा, छोरी। अरे मारे यार, अरे। ये का सारे मार पहले। ये का सारे। नमस्ते भैया। पहचाने ना? नहीं पहचाने तो नहीं। अरे भैया, हम रिश्तेदार हैं, मामा लड़कवा जो। तो तू हियाँ कहाँ हो के? हम ना साथी। बस, अरे सरदार। अरे भागो, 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 भागो। मार खाने का साथ। सारे कहाँ जानी कहाँ से गुंडा सारे आइ गए रहे हमें मारे। सारे कहीं चलो नौता खवाए लाई, तो कहा बच गए नहीं, बस मार डरते सारे। हमरे समझ में नहीं आवत, सारे गुंडवे कहाँ से फाट परे। ई तो कहो कि एक ठौर कहे दिहिस तुरंत एक पूरी खवा के मारा। वैसे हमार तो केहू से दुश्मनी ना है ना। कहाँ सारे गुंडा हमरे घरे आए गए रहे, इका हमें पता लगावे पड़े, नहीं तो संझा सुबेरे निकल कौन भरोसा किया कहे।